ऐसे दुइ तीन गन्ना तूरिन है। तैसे पहुँचा खेतवा के मालिक, मार लाठिन, मार लाठिन, अस मारिस बप्पा कहिया कि बिल्कुल हगाए हगाए मारिस, सब धोतिन मइहाँ हगि हग मारिन बप्पा हमार। तब जाए के कउनो मेर बाद में जब जान पावा गा हमसे, तब लाद लावा गा है, तब से वही बैठुकिया होइ गए, चल फिर बाल लावे वाले नाहीं रह गए, वही कहूँ जाए आवे वाले बिल्कुल नाहीं है, हागी नाहीं पावत है लैट्रिन, तब जाए नाहीं पावत है वही। अरे भैया रुका, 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 अरे ई तो सिर्फ शुरू के ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो में है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लियो जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेओ। बुआ, अरे ओ बुआ, निरहू फूफा, अरे हो कोई कि नाई हो? अरे न हो तो लौट जाई, गरुआई थे सार बड़ी देर से। हाँ? यो सार कौन आए? हमका लागत है सार कोनो रोजगारी आए। ए भैया, तोरे घर वाले कोई नाई है का? काहे हैं, काहे नहीं? सभे कोई तो है घर के अंदर। तो तनी मोर भैया गोहराव तनी यार, बड़ी देर से मूड़ टूटा जात है, तनी गोहराव कोई कहिया। अरे ओ बड़के बप्पा, अरे बाहर निकरो, ये तो देखो कोई आवा है। ओफो, का बताई, ये तो यू लड़िका सार हर घड़ी दिमाग खाए रहत है। मजाल है कि कहूँ चैन से 2 मिनट भला बैठ जाई। कौन हो आवा है रे? तू सारे नहीं पहचानते का? अब आओ तुहिन देखो कि को होए। हमका तो लागत है कि कोनो कुम्हार होए, मूड़े पर तंदूर वंदूर लादे है नांदा सांदा। हम नाई चीन्ही थे सारे कहिया। हाँ रे कलुआ, तू बतिया नीक कहे रहा। ई कोनो कुम्हारे होए, अपन कोनो रोजगार करे निकरा है, काहे तंदूर धरे मूड़े पर बेचत है। लेकिन भैया, ई लई जाओ तंदूर, हम ना खरीदब। अरे हमार कौन काम? अरे घर में बिहाव गवन होत तो लई लीत तंदूरी रोटी लगावे कत्ती, बस हमार कौन काम तंदूर के? का कहो? कुम्हार होए और तंदूर बेचित है? अरे फूफा, तुम्हारा आँखी फूट गया है का? कि माला वाला छाई गया, हमका नहीं चीन्ह पायो? का कहो फूफा? अरे ससुर, हम तोहार फूफा कौन मेर लागित है? हम तोका नाई चीन्हित है, अपन पता बताओ। बात पड़ गए। अरे यार फूफा, तू हमें नाई पहचानत हो? अरे हम तोहार सरपुत न होई? हैं? करवा लेके आए हैं? कहाँ है बुआ? बुआ का बुलाओ, हमका चीन्ह गई है। अरे हमार सरपुतवा, तू मुचिरवा हो रे। अरे भगवान, हम का बताई तोका भैया, छोटे देखा रहे, नाई चीन्ह पावा। हाय दादा, हमार बताओ, सरपुत मुहारे में ठाड़ा है, हम ओका कुम्हार कहित है। अरे मुचिर्रा भैया, आओ, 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 आओ। और सुनाओ मुचिर्रा भैया, घर का हाल चाल सब ठीक ठाक है? अरे फूफा, पहले तालीम न भूखो सही कर, पहले एका मूड़े पर से उतरवाए लियो, ये जन करवा से मने कह लादे हैं, मूड़ सब फाटा जात है, तब कुशल क्षेम पूछो बाद में, हाँ तो नहीं। अब कहाँ है हमार बुआ? तनी उनका गोहराओ, तू तो सब आदमी रहते नहीं हो, आदमी चिन्हते ही नहीं हो। अरे नाई, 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 मुचिर्रा भैया, ऐसी बात नाई है। अरे भैया, तुका हम छोटे देखा रहे, तो अब हम तुम सयान हो गए, तो तुका कसकई चीन्ही। ए भैया, ए मुचिर्रा भैया, अरे अपने बुआ से न कहो कि नाई चीन्ह पहने, न तो बस 100 गारी पकड़ई है तुहार बुआ हमका। अरे मोटका, अरे ओ मोटका, अरे आओ देखो, तुहार वदे भतीजवा आवा है, करवा लइके। काहे मार नट्टी फारे बहाए देत रहो? नट्टी फारे बहाए दी थे? अरे देखो तो क्या आवा है, तुहार मुचिरवा भतीजवा आवा है, देखो तनी देखो करवा लइके। अरे हमार मुचिरवा भतीजवा आवा है। अरे भैया, तो तू अतनी देर से हमका नाई गोहरात रही, पंसाखन का गोहरावत हो। अरे बपई, तू तो गरुआई गए हुई हो। आय, और दूसरा तमाशा देखत हो, अतनी देर से उतरवाई नाई पाए। बताओ हमार भैया मुचिरवा कब तक गरुआई रहा है। हाँ तो उतरवाए का ली, जान ना पहचान, मैं तेरा मेहमान वाला काम रहे, हमको इनका जानित रहे, हम तो जानित रहे कि कोनो कुम्हार होए, तंदूर बेचत है। वो तो अपने बूतन का बताए दिस कि हम तुहार सरपुत होई, नहीं तो हम जनतो तो नाई रहनी का। अच्छा, और जब तुहार बहनिया चिलचुथनिया आवत है तब उनका नाई भुलाई जात हो, तब तुम्हार गेदी गेदन का सबका पहचानत हो, ये हमार फलनवा है, ये हमार धमकवा है, और हमरे जब भतीजवा आवा है तो ओका नाई पहचानत हो नहीं। अरे बुआ, अब तुम सबे संग्रह करियो कि हमार मुड़वा टूटा जात है, ओके बारे में कुछ सोची हो, उतरवई हो कि ना उतरवई हो कि पटिक दी उठाई के, हैं? अरे हमार मुचिर्रा पुतौआ, हाय भैया गरुआई के होई, ला हम हाली दे उतरवाई ली। अरे दादा, ए कलुआ, अरे हाल लगवाओ, आओ, आओ, आओ। और तुम ठाड़ तमाशा देखत हो कि हाथे में मेहंदी लगाया हो, साइकिल पर से बोरिया उतारे वाले तू नहीं हो, हैं? जल्दी से बोरिया साइकिल पर से उतार लियो, नहीं भलमनसिन माटी कइ दे, बताए दी था आज। देखियो भैया, देखियो, ढेरिया के झार पतोहिया उतारत है, या मोटकी बड़ी कबिला है। काहे हमार भलमनसी काहे माटी कइ दिया हो, हम का बिगाड़ दिया तुहार? अब कहे हम नाई रहन तो तुम उतरवाई नाई पावत हो। हमार मुचिरवा भतीजवा बतावत रहा गरुआई गा है, फेसकुर फूली गा होई ओके। बताओ, और तुम कहा तो का बिगाड़ दिया है? अरे बड़की अम्मा, अत्ता मार गरमियाओ ना। मैं बड़के बप्पा के कोनो गलती ना है, ना हमार कोनो गलती है। अरे अत्ता बड़ा कोई करवा लावत है? हम सब जानी कोनो तंदूर बेचत होई, करवा नान नान होत है कि ये ड्राम लाद के कोई लावत है। डहरी, नजर ना लगायो हमरे करवा पे, नहीं तो मारब कल्लू थापर, तो पूरा हेवत भर तुरे चक्कर आई, बताई दित है। गई बाहू नहीं कहे, अपने सबके मेर जानत हो का कि भुरकी भर के करवा नान मुन के लेके जाए जेबे में धई के देबिया। हमार भैया वैया हमका अतरा मुहात है कि पावे तो पूरी टरालिन गल्ला पहुँचाई दे करवा मैया, लेकिन का करें, ना हाथ में लग्गी ना चढ़े भूत, टराली घरे है ही नहीं। अरे ए बड़के बप्पा ए, अरे जाओ करनी शुद्ध न करावे को तो जाओ जल्दी से बोरीवा उतार लियो, नहीं तो आज जान लो तुम्हरे ऊपर कयामत आई जाई। अरे हाँ हो, जाइत है। ओफो, अरे दादा, सब हाथ टूटी गा। लेव, उतार लाएन। अरे अब तो अपने मुचिरवा के नीक से हाल चाल पूछ लो, कुछ पानी पत्र तो कराई देव कि ऐसे ठड़ियाएन रही हो बेचारे कहीं, हाँ? काहे? तुहिन कहियो तब हमरे ध्यान आई? हमका हमरे मुचिरवा भैया भतीजवा के हमका ध्यान नाई है का? ए भैया मुचिर्रा, आओ ऐसे आओ भैया, बैठाओ, चलो पंखा वंखा लगाई दे तनी। अब और कहो हाल भैया, सब घरे ठीक ठाक हैं? सब भले चंगे हैं हमार भैया भतीजा सब और बाकी जौन? अरे बुआ जान ले, अब सब ठीक है, सब ठीक है। का बात हमार पुतऊ, तू रोंधे रोंधे काहे बोलतो भैया? आ मुचिर्रा का होइगा घरे, सब ठीक ठाक है कि नहीं ठीक है? अरे का ठीक है बुआ, अरे बप्पा हमार जौन है वो बैठुकिया होई गए। का कहो बैठुकिया होई गए? हमार दादा बैठुकिया कस के होई गए? अभी तो भले चंगे जवान है हुई। अरे बुआ का कही, तू तो जनते हो बड़े बड़े पहलवानन के यहाँ बीमारी बैठाई देत है, और बप्पा के तो पीलिया 6 महीना से है, वो तो बिल्कुल खटिया लाग गए। का कहो, हाय बपई, हमरे भाई के पीलिया होइगा है, हमसे कोई ना बताइस। हाँ भैया, हाल चाल सब ठीक है कि नहीं ठीक है? दवाई बिरवा करवावत हो कि नहीं करवावत हो? दवाई तो चलता है बुआ, दोनों टाइम दवाई खात हैं बप्पा हमार, लेकिन कोनो फायदा जनात नहीं है। अरे भैया मुचिर्रा, निरो निर दवाइन के भरोसे न रहे हो। अरे कुछ देहाती इलाज कर लियो, जैसे कि मूरी होए और गन्ना, कहूँ गन्ना अगर जो पाई जाओ तो सवेरे संझा अपने बप्पा के यहाँ गन्ना चुसाओ, पीलिया के यहाँ बिल्कुल जड़ से गन्ना खत्म कर देते पुताऊ। अरे बुआ तुहू जौन बताई हो, गन्ना वही तो हमरे बप्पा का धइके बैठुकिया कइ देस, बस तो कुछ बहुत चलू फिर लेत रहे। ई कस के? अरे गन्ना तो फायदेमंद होत है पीलिया में, तक बैठुकिया कस के कइ दिहिस? अरे बुआ तू तो जनते हो, घरे तो लाग नहीं है गन्ना। अब गाँव के गोइंडवा जन वर्मा जी कहाँ होए रहे, उन्हीं के गन्नवा लाग रहे। अब हम बप्पा से बतावा कि बप्पा रे संझा सबेर जावा करो चुप्पा, एक एक गन्ना दो दो गन्ना चूस आवा करो। अब बप्पा कहे साजी मत, संझा सबेर मुझप्पा मैहा जाए, बस दो चार गन्ना रोज चूस आवे। और एक दिन खेतवा के मलिकवा गाड़ा बैठ रहे बुआ। अब बप्पा हमरे जान नहीं पाइन, और वही खेतवा में जाए के जैसे पिलके, जैसे दो तीन गन्ना तूरिन है, तैसे पहुँचा खेतवा के मालिक, मार लाठिन, मार लाठिन, आस मारिस बप्पा के यहाँ कि बिल्कुल हगाए हगाए मारिस, सब धोतिन में यहाँ हगी हग मारिन बप्पा हमार। तब जाए के कोनो मेर बाद में जब जान पावा गा हमसे, तब लाद लावा गा है, तब से वही बैठुकिया हो गए, चल फिर बाल लावे वाले नहीं रह गए, कहूँ जाए आवे वाले बिल्कुल नहीं है, हागी नहीं पावत है, लैट्रिन तक जाए नहीं पावत है वही। हाय हाय हमार भैया, बैठुकिया होई गए रे दादा। अरे गन्ना के बात रहे तो हियाँ पठाई दे होती, हमरे गन्ना के बिल्कुल आराम लाग है, चाहे जिकन चले जाते चूस लेते, कोई बोला दो नहीं है हियाँ। देखियो भैया देखियो, राज के चोरकट आए सारे हमरे ससुररिया वाले, नीके भवा, और कर्रे से धोवत तो ठीक रहे, लोटाए लोटाए मारत सरो का मारिन डारत तबहिन ठीक रहत। अब तुम काहे बाहर बुदबुदात हो, हैं? काहे बुदबुदात हो बाहर? हम का बुदबुदाइत है? हम कहित है कि तुम्हार भतीज आवा है, जाओ का पानी पत्र कराओ और का, कि चोचले देखई हो इत्थे ठाढ़े ठाढ़े। हाँ तो जाइब ना का वैसे, पानी पत्र कराइब ना का तुरे मेर के हन? चलो हमार भैया चलो, ए मुचिर्रा भैया चलो अंदर चलो, चलो तुका पानी पत्र कुछ कराई और खाना बनाई तब खाओ। अब हे भैया, हे वीडियो देखे वाले भैया, हम अपने मुचिर्रा भैया का जरे बाहर खाना पानी बना के खवावे जाइत है। तले आप लोगन से एक गुजारिश है कि यह वीडियो अगर नीक लाग होई तो राजेश कार्टून वाले के चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक भी कर लियो और कमेंट करके जरूर बताओ कि ये वीडियो तुमका कस लाग है। चलो हमार मुचिर्रा तू घर का चलो, अंदर चलो, अंदर चलो।